रुद्र गायत्री हम्म तो गाइस करते हैं हम लोग शिव तांडव स्तोत्रम का पाठ हर महादेव हर हर महादेव श्री शंभु शंकर भगवान इच्छा करो श्री भक्तों की चटाट भी कल चले प्रवाह पावित स्थले गले विलंब लंबितां भुजंग तुंग मालिका डमट्ट मट्ट मट्ट मन्निनाद वड डवर वयं चकार चंड तांडवा तनुतुना शिवा शिवं जटाकटाह सम्भ्रमाभ्रमण्यलिम्पिनिर्जरी विलोलवीचिवल्लरि विराजमान्यमुर्धनी धगद् धगद् धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिश्चमः धराधरेन्द्र नन्दनीविलासबन्धुबन्धुरसफुरद्यगन्तसन्तति बंदु प्रमोद्य मान्य मान्यसे कृपाकसाक्षूरिणी निरुद्ध दुर्धरापदि कचित् दिगम्बरे मनो विनोदमितवस्तुनि जटा भुजङ्गपिङ्गलस्फुरतफणामणिप्रभा कदम्ब प्रलब्धदिग्वूमुखे मदान्तसिन्दुरस्फुरतत्वगुत्तरीयमे दुरे मनो विनोतं विदर्वभूतभर्धरी सहस्रिलोचनाप्रभुतशेषलेखिशेखराप्रसून्नूल्धूरिणी विदूषराङ्गपीठभुभुजङ्गराजमालया निबद्धजूटजाटकाश्रिये चिराय जायतं चकोरबन्धुशेखरा ललाटचत्तरज्वलदधनञ्जयस्फुलिङ्गभानिगीतपञ्चशायकं नमन्यलिम्पिनायकं सुधामयूकलेखया विराजमानि शेखरामःकपालसम्पदे शिरुहजटलमस्तु नः कराल्य बाल्यपट्टिकाधगत्थगत्थगज्ज्वललधनञ्जयाहुतीकृता प्रचण्ड पञ्चसायिके धराधरेन्द्रनन्दनीकुशाग्रचेत्रपात्रका प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचनेरतिर्ममा नवीनमेघमण्डले निरुद्ध दुर्धरस्फुरतकुहनिसेथिनीथमप्रबन्ध बन्धकन्धरा निलिम्ब निर्जय निर्झरीधर्सतनूतकृत्यसिन्धुराकलानिदानि बन्धुराश्रियं जगत् धुरन्धरा प्रफुल्ल्यनीलपङ्कजाप्रपञ्चकालिमप्रभावलम्बकण्ठकलीचिप्रबन्धकन्दरं सुरच्छदं पुरच्छदं भवच्छदं मकच्छदम् गजच्छेदां द्यकच्छिदं तमन्त्यकच्छिदं भजे अकर्वशर्वमङ्गलः कलकदम्ब मञ्जरी रसाप्रवाह माधुरि वृषम्भणा मधूव्रतं स्नान्तकं पुरान्त्यकं भवान्त्यकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तिकं भजे अखर्वशर्वंगल कला कदम मंजरी रस प्रवाह मधुरी वृषमण मधुव्रत स्नातक पुरातक भवांतक मकाक गजातकाक तमंतकाक भजे जगत्द्र विभ्रमा भ्रमद भुजंगमश्वद विमुनिर्गमत्क्रमशुरतकाल हव्यवाट मिथ्दिध्वनृदंग तुंग मंगल ध्वनिक्रम प्रवर्ति प्रचंडतांडवा शिवा द्रषद विचित्रत भुजंगमा काशयोग गरीषरत्नलोष्टो सृहद विपक्ष पक्ष तृण रवींद्र चक्षुष प्रजाहे महेन्द्रो शवर्तने मन सदा शिव भजे कदा निलिम्पनिर्झरि निकुञ्जकोठरे वशन् विमुक्तदुर्मती मञ्जरी वहन् विमुक्तलोलोचन्या काशिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इदं हि नित्यमेव मुक्तमुक्तमातवस्तवा मुक्त पठन् निस्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धमेति सन्ततम् हरे गुरुषु भक्तिमाशु यात्यं गति विमोहनं हि देहिनं सुशङ्करस्य चिन्तनं विमोहनं हि देहिनं सुशङ्करस्य चिन्तनम् यटाटवि गलजले प्रवाहपावितस्थले गले बलं चकारचण्डताण्डवातनोतु नः शिवाशिवं जटाकटाहशम्भ्रमा भ्रमण्यलिम्पिनिर्जरि विलोलवीचिवल्लरि विराजमानि मूर्धनी धगत्तगत्तगच्चलल्ललाटपट्टपाउके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतीक्षणं ममा धराधरेन्द्रनन्दनी विलासवन्धुबन्धुरस्फुरद्गन्तसन्तति प्रमोदमान्यमानसे कृपाकटाच्यधोरिणी निरुद्ध दुर्धरापदि कचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतवस्तुनि जटा भुजङ्ग पिङ्गलस्फुरत् फणामणिप्रभा कदम्यकुङ्कुङ्मद्रवा प्रलब्धदिगुवधूमुखे मदन्तुरस्फुरत् तु गुत्तरी दुरे मनो विनोद मद्भुतं सहस्रिलोचनाप्रभुत्तशेष्यलेखिशेखरः से प्रशून्यधूल्यधूरिणीविधूषराङ्गपीठभुजङ्गराजमालयानिबद्धजूटझाटक श्रीचिराय पीत पंच ललाटचत्वरज्वलदधनञ्जयस्फुलिङ्गभानिपीतपञ्चसायकं नमनलिम्पिनायकम् सुधाम मयूखलेखया विराजमा शेषरा कपाल जलल धनंजया धगदगद्दगज्ज्वलधन कृता प्रचंड पंच साय के धराधरेन्द्र नंदिनी कुकुाग्रचेत्रात्र त्रिलोचने त्रिलोचनेरतिर्मम नवीनमेघमण्डली निरुद्ध दुर्धर स्फुरतकुहु निशीथनीतमाप्रबन्ध बन्धकन्दरा निलिम्प निर्झरि धरस् तनोत् कृत्यसिन्दुरा कला निदानबन्धुरा श्रियं जगत् दुरन्धरः प्रफुल्ल्य नीलपङ्कजः प्रपञ्च कालिमप्रभावलम्ब्य कण्ठकन्दलिरुचितप्रबन्धकन्दरा निलिम्प निर्झरी धरस्तनोत्कृत्यसिन्धुरा कलानिधानबन्धुराश्रियं जगत् धुरन्धरा प्रफुल्ल्य नीलपङ्कज प्रपञ्च कालिमप्रभावलम्ब्य कण्ठकन्दलीरुचिप्रबन्धकन्दरं स्नच्छदं पुरच्छदं भवच्छदं मकच्छदं गजच्छदान्ध्यकच्छदं तमन्त्यकच्छदं भजे अकर्व सर्वमङ्गला कलाकदम्ब मञ्जरी रसा प्रवाहे माधुरी वृषं बनाम धूप्रतम अस्मरांते कंपुरांते कंबवांते कंमखांते कंगजांते कांते कांते कंतमंते कांते कंबजी जयत्तद्व्रभिभ्रमा ब्रह्मद्गुजंगा मश्वशा देविनिरगमते कराले वाले हवग्बार तिमिति मिति मित धनं तो मर्दंगं तंगं मंगलाह धनी क्रमहा प्रवारिते दृषद विचित भुजंग्यम्क्ति काशज गरीषरत्नलोष्टो श्रृहद विपक्ष पक्ष तृणारवीद्र चक्षुष प्रजाहे महेंद्रो शवर्तने मन कदा सदा शिवे कदा नीलिप निर्जरी वशन विल दुर्मति सदा शिरस्य मञ्जली वान् वेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इदं हि नित्यमेव मुक्त्यमुक्तमातवास्तवा पठन्य स्मरन् भुवन्नरौ विशुद्धमेति सन्ततं हरे गुरुषु भक्तिमाशु यातनान्यथं गति विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् विमोहनं हि देहिनां श्रीशङ्करश्चिन्तनम् हरहर ॐ नमः शिवाय जटाटवीगलज्जले प्रवाहपावितस्थले गले विलम्ब भुजङ्गतुङ्गमालिकाण्डमट्टमट्टमट्टमन् निनादवडवरवयं चकारचण्डताण्डवातनोतु नः शिवा शिवम् जटाकटाहशंभ्रमाभ्रमण्यलिप निर्जरी विलोलबीचिवल्लरी भी विराजमुर्धन तगत्ग्तगच्च लाटप्टुक किशोरचंद्रशेखरे प्रति प्रतीक्षण नम धराद्धरीन्द्र नन्दनी प्रमोदमान बन्धुबन्धुरस्फुरद्यबन्तसन्तति प्रमोद्यमानमानिसे कृपाक्कटाक्ष्यधोरिणी निरुद्ध दुर्धरापदि कचित् दिगम्बरे मनो विनोदयमेतवस्तुनि झटा भुजङ्गपिङ्गल स्फुरत्फणामणिप्रभाकलम्ब कुङ्कुमद्रवा प्रलप्तदिग्वधूमुखे मदान्धसिन्दुरस्फुरत्वगुत्तरीयमे दुरे मनो विनोदमद्भुतं भर्तरी सहस्रिलोचना प्रभुत्तशेषलेखिशेखरा प्रसूनधूलिधूरिणी विधूषराङ्गपीठभू भुजङ्गराजमालया निबद्धजूटजाटकाश्रिये चिराय जायतं चकोरबन्धुशेखरा ललाट चर जल्दनजय स्फुंगीत पंच सायक नमन नलिपिनायकं सुधा मूखलेखया विराजमा शेखरा महाकाल शिरोजटास्तु कराल वाले पट्टि कागतल धनंजयाहुतीकृता प्रचंड पंच साय धरा धरेंद्र नंदनी कुशाग्रचेत्रपात्र का प्रकल्पनकशिल्पनी त्रिलोचने रीर्मानवीन मेघमंडल निरुद्ध दुर्धर दुर्धर स्फुरकु निशीथनीत महाप्रबंध बंध कंधरा निलिंप निर्जरी धरस तनोत कृत्य सिंधुरा कला निदान बंधुरा श्रिय जगत दुरंधरा नील पंकज प्रपंच कालिम कंदली रुचि प्रबंध कंधरा निलिंप न... स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छदं मखच्छदं गजच्छदान्तमङ्गला कलाकदम्ब मञ्जरीरशाप्रवाह माधुरी शं वणा मधुव्रतम् स्मरान्तकं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे

प्रजामहे महेन्द्रयो प्रवर्तनीं मनः कदा शदः शिवं भजे कदा निलिम्पनिर्झरी निकुञ्जकोटरे वशन् विमुक्तदुर्मती शदः शिरस्थमञ्जलि वाहन् विमुक्तलोललोचनाललामभाललग्नक शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इदं हि नित्यमेव मुक्त्यमुक्तमातवस्तवः पठन्ैस्मरन् भुवन्नरौ विशुद्धमेति सन्ततं हरे गुरुशुभक्ति सुयात्रनान्त्यनान्नतं गतिविमोहनं हि दैहिनं सुशङ्करस्य चिन्तनम् हर हर महादेव ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय कर्पूरगौर करुणवता संसारी सारं भुजगेन्द्रिहारम सदा वशंते हृदयारबिंदे भव भवामी सहित नमा कर्पूरगौर करुणार संसारी सारम भुजेन्द्रिहारम सदवशन्ते हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं कर्णवतारं संसारिशारं भुजगेन्द्रिहारं सदवशन्ते हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि हर हर महादेव शिव शंकर बोले कृपा करो महाराज